आवा बेटवा लल्लन, आवा, आवा। बड़े दिन बाद आया, बहुत दिन से भुलाए गए रहे, रहतवा जाना हमरे घर के। बड़े दिन बाद याद आई चाचा के तोहे, हैं? कैसे याद आइ गे? बैठा, बैठा। अरे, वो हमार बियहवा पड़ गया है ना, तो वही बियहवा का नेवता देखता है। पापा कहे, "जा चाचा का दई आवा, मिल जुल आवा, बड़े दिन से कोई आवा गवा ना आया है।" तो हमहू यह सोचन कि लाओ चले जाई, मिली वो यही बहाने और यही बहाने नेवतवा हो जाए। अच्छा, आवा बैठा पहिले, तब बात हुए। कहाँ से करत हा बियहवा? आप मुड़वरिया कवरिया बैठे, हम गड़वरिया बैठ जा। और चाचा, चाची ना देखाती हैं, कहाँ हैं? कहो सुनत यहाँ, देखा लल्लन भैया आए यहाँ, तनी चाय वाय बनाए के लइके आवा, पकौड़ी उतली दिहू, ना हुआ चौराहा पर से समोसा के ताए कल्लुआ का पठाई दा, जौन बढ़िया पनीर वाला मिलत है, समोसा मंगाई दा चार ठू, और चाह लावा बनाए के, भैया के खाए पिए के पूरा इंतजाम करा, कौनो कमी थोड़ो है हमरे, हमरे कौनो दिक्कत ही ना है ना। आपके कहाँ कमी है? इतना इतना पैसा रुपया है, ऊपर से खेती बारी के कहूँ गिनती आन, कितनी ज्यादा तो खेती बारी आपके है। अब आप दोनों परानी इतना सुख से रहत हैं, लड़कन का पढ़ात लिखात हैं, आपका कौनो दिक्कत थोड़ी है। अरे एक बात सुनत यहाँ कि नाय, कहाँ बाटू? जाना वहाँ ना, कहूँ गाँव में निकरि गई। अरे सब बोलावत रहत ही ना इनका, सब बोलावत रहत ही, सब करत रहत ही। चला जाए दा चाचा, कौनो बात ही नाहीं ना, अब्बे अइबे करिहैं। चला तुका अपने खेते कोरे टहराए लाई। अबे तक तो तू सुनेन रहा कि केवल हमरे इतना खेत है, अब तू देखिउ ला अपने आँखी से हमरे केतना खेत है। चला चाचा चला, हम सब तो जानत है बाजार किनारे रहवैया, खेती बारी जाए का तरसित हुए, एक ठो दुकान ही, वही से आपन रोजी रोजगार चलत है, कौनो मेर तकलीफ तो हइये है। अब यह है कि तोहार खेतिया बरिया देख लेबे, तनिक हमहू का तसल्ली हो जाए कि हमरे चाचा के तनी खेती बारी सब है। जहाँ तक तुमका हरियर देखात है, जहाँ तक ई पूरी फसल आपन यहाँ, जतना तू देख पावत हा, ई कुल खेत हमार है। एहमा हमरे छोटके भाई के हिस्सा रहा, लेकिन जब वह जाए लागे शहर रहे, तो वह हमरे नाव लिख गए, तब कुल हमरे होइ गया। ओरा सीर चौब हमरे है, इतना तो हियाँ है। एकरे अलावा जब तब न जानी केतना खेती है, उमा तो हमें याद नाहीं न कै बीघा बतावत रहे, 16 बीघा की एक गाटा, 16 बीघा की दुई गाटा, पता न कितने गाटा। हाँ, हम सही बतावत ही तुका। लई चला वहूँ देखाउब, आज रात ही रुका, तो सुबेरे तुहें कुल आपन खेत देखइबे। मनई तिनई लाग रहत हैं बेटवा, आपन अनाज पानी लावत रहत हैं, धरत रहत हैं। हमें कौनो पता ही नाहीं रहत है कि कब जौन है अनाज आवा, कब पानी धइगा, कब का भत। वह तोहार चाची हिसाब किताब थोड़ बहुत रखत। मनइन खाए खाए गाचे, न जानी कतना परिवार पलत है हमरे पैसा से, हमरे अनाजे से। मजूरवे सब का ईमानदारी से लाए के दई जात है बेटवा, कुछ ना, कौनो चीज ईमानदारी से ना लाए के दई जात है। बस यह रहत है कि आए जात है, जितना सिर संभार पावत है, वैसे जा संभार। हमें जनता यहाँ हम मामिला करत रही थी, हाट बाजार घूमत टहरत रही थी, तो हम इतना ना संभार पाई। वो तो हइये है चाचा, या तो बहरवे समझवे में रहिला या घरे के कइला। अब आप हाँ थोड़ा नेता आदमी ठहरे, थोड़ा नेताही में ज्यादा इंटरेस्ट आपका आवत है, तो आप ई करत हैं। और चाची का है, चाची का मेहरारू वहीं घर में रहत ही तो संभारत ही, अकेल वो का संभार पावत, जब इतना खेती हियाँ बतावत है, अतनी हुआँ सब मनइन के भरोसे होत है, तो का ईमानदारी से थोड़ा आवत हो अनाज पानी? अरे एनहन आइगे, होइगे मट्टी पलीत। का बनवारी भैया, आज कस तू खेते के मेड़ के देखात हा, तोहरे कैसे माटी लाग गए गोड़े में भाई? तू नेता मनई, तू कहाँ खेते के किनारे टहरत हा? हाँ, वह बात ये, मने जे आदमी चौराहा पर बैठ के शरबत पियत है, जे इधरी उधरी नाली नाला में गिरा रहत है, ऊ मनई कहाँ से आज अनाज एक लगे आएगा भाई? हम तो समझबे ना करित कि कहाँ के आई खेती किनारे आइगा। शरबत पियत है, मतलब समझे नाय। हम अही इनके समझ लिया भाई लागत है, इनके मामा के बेटवा अही और हमार परा है बियाह, तो हम कहेन चली दे आई चाचा का नेवता वोवता। तो नेवता दे हम आएन है, तो ये कहें चला खेतवा बरिया आपन देखाए देई। वह देखत है कि हमरे चाचा के पास केतना ज्यादा खेत है, केतना काश्तकार हैं, केतनी बड़ी खेती इनका है, एतने कमाही धमाही है। काहे हंसत जात है? हंसत ई अही बेटवा, तोहरे चाचा के पास केतनी खेती है। खेती तो तोहरे चाचा के पास बहुत रही। हमरे पूरे इलाका मा सबसे बड़ा काश्तकार रहे। और ई जौन खेतवा तुहका देखावत हैं, ई सब इनके पहिले रहा, अब नाय है। कुल गिरव धइ के, कुल रुपया लै लै, कुल के ये पी डारे दारू। अब इनके एक्कौ खेत नाय न, लहसुन बोवे के नाय बा। अब तो ये कुल बैनामा कइ देहे, गिरव तक का होए, चला कहियो जो छोड़ाई ल्या। 1 रुपया इनके, एक लहसुन अगर ये गाड़ा चाहें, तो अक्कै जमीन इनके नाय बची है। और जौन तुहें बताए हुइहें जब्दवा के, उ तो तोहरे जब इनके बाप जियत रहे, तबै बैनामा होइ गा रहा। तब बाप पूत मिल के कुल बेचें, कुल पी डारें। अब इनके कुछ नाय ना। अब इनके यह एहरी मुँह मारें, ओहरी मुँह मारें, ओहरी दलाली करें, वही के रुपया लावें, वही से दारू पिएं, वह नेतागिरी करें। और इनके पास कुछ बचा नाय ना। हाँ, ई जवन देखत हा, ई पहिले इनके खेत रहा, अब हमार दुई जन का है, ई सारी खेती हमार ही, जहाँ तक देखात है। इनके कुल बैनामा लिखाए डारेन। आए, तब तो हम चली हियाँ से। चाचा आए जायो, नेवता दइ देहे ही, अब चलत ही घरे, अब हम हियाँ ना रुकब। यही पर हमरे मुँहे से जद्द बद्द जब निकरत है, तब तोहरे सबका बुरा लागत है। लेकिन हम ई पूछा चाहित ही, तनी देर ई मुँहा बंद ना कर सक्या, ख्वा खायस ख्वाली देहा। आखिरकार ई सब बतावे कवन जरूरत रही तोहरे सबका? मने बनवारी भैया, एतना का झूठ बहके का, हम ई पूछा चाहित, एतना बहके कवन जरूरत है? हाँ, सही बात है। कब तक तू रिश्तेदारन से झूठ बतावत रहबे कि तू एतना बड़ा काश्तकार, एतनी खेती है? कब तक करबे, हमें बतावा। चला ठीक है, जैसे फर्जी इज्जत बनावत डोलत हो, वैसे बनाए ला। हमें देखे कब्भो ना सुखी रहें। आज हमरे नाय न तब हमार बुराई करती हैं, काल हमरे रहा तब्बो बुराई करत रहें।